जाई देखि आई बहिनी, छगड़िया कुल बान्ही ही कि भुखान ही। हाँ, नहीं तो कोई देखारौ नाय रहत है। खेते रहेन तनी जून भर, जाई देखी हमार छगड़िया कुल का करत ही। अरे बहिनी, अरे दादा रे दादा रे, हिया देखो, दूनो छगड़िया लड़ी ही। अरे हमार बहिनी, अब हम का करी? अरे हे पिंकी के बप्पा, अरे जल्दी आओ, छगड़िया दूनो लड़ी गई अपनेन मइहाँ। हाय रे हमार बाप। अरे हट रे, हट, हट, हट। हाय रे हमार मैया, हमार गाभिन छगड़ी कैसे लड़ी ही, देख लियो। अबे बहिनी, कहूँ इनके पेटे वेटे में लाग जाए तब? बताओ बहिनी, हमरे घरे तो कोई हइयो नाहीं छोड़वैया। अब हम का करी? केका गोहराई, कोई सुनतो नाहीं है। अरे छोड़ रे, छोड़, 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 छोड़। हाय रे हमार बाप, इन्हें सबका हम बान्ह दिहन ना कि एक किनारे बान्ही रहे, जाइत हन खेते। अब बहिनी देखो कि दोनों जने लड़ी ही, छोड़त नाहीं ही, नाहीं छोड़ियो। अरे हे ढकलुआ बप्पा, अरे चला आओ भैया, कोई हमार छगड़िया दोनों लड़ी ही, नाहीं छोड़त ही। अरे हे सुखे भैया हे, अरे कोई सुन लिया हे भैया। अरे का आय बड़की जिज्जी, इतना चिल्लात गुहार मचाए हो? अरे ललका बहिनी, देखो हमार दूनो छगड़िया लड़ गई, हाय रे हमार बाप, अब हम का करी? अरे हमार गाभिन छगड़िया ही मारे डारत ही, कहूँ पेटे वेटे में लाग जाई तो हमार छगड़िया मर जाई रे दादा, अब हम का करी? अरे ललका बहिनी, छोड़वाए दियो हमरे छगड़िया। अरे हमार बाप रे बाप, अरे बड़की जिज्जी दूनो सिंगिया एक्के में बझाए ही। अरे हमार बाप, अरे हमरे तो पसीना छूट गया देख के छगड़ियन का। अरे हमार बड़की जिज्जी, अब तो ये ना छोड़िहैं। अब का होई, अब 100 नंबर बुलाओ, दूनो मिला झगड़ा करी ही अपने मइहाँ, 100 नंबर बुलाओ बड़की जिज्जी। अरे जाओ ललका बहिनी, मने छगड़ी लड़ जाए तो 100 नंबर बुलावा जात है कि छोड़वावा जात है? बताओ बहिनी, हमार छगड़ी लड़ी ही, इन्हें मजाक सूझत है। अरे नाही बड़की जिज्जी, हम मजाक नाहीं करत हन, सही करत हन। देखो मर्दन मइहाँ, मेहरारू मइहाँ, सबकन झगड़ा होत है मनई मइहाँ, तो सबे कहे 100 नंबर बुलाओ, झगड़ा होई गवा। तो छगड़ी में झगड़ा होई, 100 नंबर ना बुलाइबो? और 100 नंबर बुलाओ, पुलिस अब्बे यहीं सबका झगड़ा शांत कराए दिहैं। ये जौन दोनों जनी बजिंदा ही बाजी ही, अब जब पुलिस का मार पड़ी तब छोड़ छोड़ भगिहैं। अरे ललका बहिनी, अउ कहूँ पुलिस आवे, कहूँ हमरे छगड़िया का इहाँ लइ जाए, जेल मइहाँ बंद कइ दिए, तब का करी? हमार छगड़िया गाभिन ही, चली जाई जेलिया में तो हमें जड़ियो ना खाए पइबे। बताओ बहिनी, बताओ, अतना दिन से हम छगड़ी जियान पालन है, अब हमार छगड़ी बच्चा दिए वाली ही, तो चली जाई जेल बंद हो जाई, तब हमें जड़ियो ना खाए पइबे। बताओ बहिनी, यही कुल मेर बतावा जात है अकिल ज्ञान। तब बड़की जिज्जी, और तो हमरे पास कौनो सलाह नाई है। अब हमरे पास यहाँ एक सलाह रहा, हम तुहें बताएन, तू ओका माने तैयार नाई हो। तब गाँव भरे में गुहार लगाओ, कोई कोई है छोड़वई है, छोड़ी है तौले। और जौले गुहार लगाओ, जौले तोहार छगड़िया मरी जाए यही मइहाँ। अरे बहिनी ललकी तो सही ही कहा थी। अरे दोनों सिंगिया एक्के बझाए ही, ये तो छोड़ते ही नाई ही। अब बताओ बहिनी, गाँव गढ़िन कोई सुनते ही ना है कि छोड़वाए दी। हमरे घरे मर्दे एक्को हइये ना, झिनकी के पापा चला गए हैं सुबह रहिन बाजार खाद लावे, गोहूँ डावे खरतीन। बताओ बहिनी, अब हम केका गोहराई, कोई सुनते ही ना है टोला मोहल्ला का। अरे वो जौन सुखवा है, वही जात रहा साइकिल लिहा, अब गोहराइन कहेन हमरे छगड़िया का छोड़ाए दे, तवन भाग गवा, कहे समय टाइम ना है, सुखऊ नहीं कहे। अब तू जो हमरे घरे आवे तो तुहें चाय पानी कुछ दियब ना। अरे बड़की जिज्जी, खड़ी ताकव ना, जाओ लाठी डंडा लइके आओ, मारो, छोड़वावो, नहीं मर जइहैं दूनो छगड़िया। अरे नाही ललका बहिनी, ई कुल ना कहो, हमार छगड़िया मर जइहैं तो हमें जड़िया कहाँ पइबे खाए? ज्यादातर हमें जड़िया नहीं खाती, अपने छगड़िया के रखे हन, बच्चा दिए वाली हमार छगड़िया गाभिन ही। अब कहूँ मर जाई तो जड़िया कहाँ पइबे खाए के हैं? बताओ बहिनी, मर मिठाई तो बाजार में बहुत बिकात है, भले ही जड़ी कहूँ बिकात है, तो यही पाए छगड़ी राखे हन कि हम जड़ी खाबे। हट रे, हट, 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 हट। अब तुहे डंडा से मारब अब। हाँ, दिया का छोड़त नाही। हट। और परे तू का? और परे नाही छोड़त हो तू? रुक जा, डंडा तुहे और लगाई दी कस के। ई ना छोड़ी बहिनी, देखा अतना मार मारेन छगड़िया का इहाँ, लेकिन नाई छोड़त ही। अब हम का करी, कहाँ चली जाई, मर जाई? ई छोड़े के राजी नाई हुआ थी, बताओ। अतना कस के सींग बझाए ही दोनों, आ हम कौन न छोड़ाई मेहरारू जान। अरे भौजी, अरे छगड़ियन का काहे मारत हो इतना मोट डंडा लिहा? अरे सुखिया भैया, तनी मदद कई दियो, छोड़ाई दियो हमार भैया। तबे न जात है साइकिलिया लिहा, गोहरान नाई सुनियो, तनी छोड़ाई दियो, हमार छगड़िया मरी जात ही। अरे भौजी, तो छुटतई नाई ही दूनो, बहुत कस के सिंगिया बझान है, छुटतई नाई ही। अब हम का करी बताओ, ई तो छोड़तई नाई ही तोहार दूनो छगड़िए। कहत रहन कि तना तनी कम खवाओ दूनो कहिया, और दूनो सिंगिया कम बझाए लिहिन, छोड़तई नाई ही। अरे सुखे भैया, कौनो मेर के छोड़ाई दियो, नहीं बड़की जिज्जी के इजड़ियो चला जाए, इजड़ियो ना खाए पइहैं, इजड़िए खातिर छगड़िया राखे ही। अरे छगड़िया इजड़ियो खवावत ही दादा, ई छगड़ियो के इजड़ी खात ही बड़की भौजी। जाओ दादा, हम तो जनते नाय रहन। अरे हम खाली गइये भैंसियन के जानत रहन, लेकिन तोहरे सब छगड़ियो के इजड़िया खाई लेत ही आए। जाओ भाई। अरे सुखे भैया, कहाँ मिले इजड़ी? अरे मन मिठाई तो बाजार में खरीद के खाई लेबो, इजड़ी कहाँ मिले? अरे भौजी, हम तो ना छोड़ाई पइबे। अरे बहुत कस के बझाए ही सिंगिया, हम तो ना छोड़ाई पइबे भौजी। अरे भैया, अब हम केका गोहराई, का करी? अरे सुखवा, अरे मने तो छगड़ी ना छोड़ाए पावत ही रे। अरे मरि जइहैं दूनो छगड़िए। अरे बुढ़ऊ नहीं कहे, तू छोड़ाई लिया बवा, आए हो बड़का नवाब बना हो, खड़ा हो। छोड़ाई ना पइबे, बहुत कस के छगड़िया सिंगिया बझाए ही, ना छोड़ाई पइबो तू। भसारे नहीं कहे, के जानी काव खात हैं, सिंगल पसुड़ी के हैं, तब आए हैं छगड़ी छोड़ावे। अब रहे दियो, तोहरे बस के नाई है। अब हम तो कहा यक्कही बाजी, यक्कही हथवा हम छोड़ाई दी, लेकिन हम छोड़ाइब ना, ऐसे कि ये भैया बाबू सभे ही देख लेत हैं वीडियो, हमरे वीडियो का ना तो कोई लाइक करत है, ना सब्सक्राइब करत है, और कमेंट तो बिल्कुल नाई करत है। यही लिए हम छगड़ी के ना छोड़ेबे। और जो कमेंट करे कहाएँ, सब्सक्राइब कराएँ और बिल्कुल से लाइक कराएँ, कमेंट हमरे वीडियो कराएँ, तो हम अब्बे छगड़ी छोड़ाई दी। अरे हमरे यूट्यूब फैमिली लोग, बोल दियो, हमार वीडियो लाइक सब्सक्राइब कर दियो, कमेंट कर दियो, कम से कम हमार छगड़िया तो बच जाए। बुढ़ऊ छोड़ाई दिया हमरे छगड़िया का, बुढ़ऊ का यह अवस्था है कि नाई छोड़ेबे जब हमरे वीडियो कोई लाइक सब्सक्राइब नाई करत है। भैया लोग देखत हो वीडियो तो कमेंट कर दिया करो, हमें पता हो जाए आप लोग कहाँ से देखत हो। हाँ मेरे प्यारे दोस्तों, सब लोग कमेंट करो हमारे वीडियो को और लाइक करो, सब्सक्राइब करो तो बिल्कुल ना भूलो, ज़्यादा से ज़्यादा शेयर करो, अपने नात बात में हमारे वीडियो पहुँचाओ, ठीक है? फिर हम दूसरे वीडियो अच्छा अच्छा से बनाई, जैसे आप लोग बताओ उसी हिसाब से बनाई। हमें पता ही नहीं लागत है आप लोग कहाँ देखा तो अच्छा आया कि ना अच्छा है। अभी छगड़ी का कार्टून आप लोग का अगर अच्छा लागी तो कमेंट में बताओ भैया बाबू। अब ये कार्टून वीडियो यहीं तक था, फिर हम दूसरे वीडियो में मिलेंगे। जब तक आप लोग छगड़ी वाला वीडियो देखते रहो, हंसते रहो, हंसाते रहो। भैया कमेंट करे के ना भूलो, कमेंट जरूर कई दिहो। आप लोग कमेंट करत हो तो भैया हमें लोग का बहुत हौसला होत है, बहुत खुशी होत है। आप लोग के कमेंट का हमें बहुत इंतजार रहत है।